अरे रामपाल क माई, बम्बई हम ना जाब। कोरोना लागे वाला है, अब पेपर तू पढ़त हिउ। हे हमार बूढ़ी माई, हमार दुखा तू जानत हिउ, हम्मे कुल ठेल ठेल बम्बई भेजत हईन, हम बम्बई ना जाब। अरे देखत हो भैया, हम बम्बई ना जाब यार, केउ जने हम्मे बचाइ लो भैया, हम बम्बई ना जाब यार। अरे योगी मोदी पेल दिहैं वहीं लॉकडाउन, अब फंस जाब वहीं। और न हियाँ के रह जाब न हुआँ के। अरे मोरे माई, ये सबके कैसे बताई? अरे यार भैया, बैठो जल्दी, नाई तो अब ट्रेन चली। अरे सुखवा, तोरे माई कटहर के कोवा खियाई, सारे तहीं अगुआन है। अरे सारे, अब चली ट्रेनवा, तोका वही नीचवा झोंक देब, कट जाबे, मर जाबे, गिर जाबे। अरे हमार दिमगवा ना खराब कर, अब सारे, अकी तो लौट ना जाओ। एक टिकट निकलवाए, बर्बाद जाई, आ जाओ तो बताई। अरे माता पाल का माई, तुहे 1000 रुपये के चिंता बा, तो हमार 1 करोड़ के शरीर फंस जाई बम्बई में लॉकडाउन में, अब ओकर चिंता नाई बा। अरे दुनिया कमात बा जाई के, आ इनके दाई लॉकडाउन लाग है, आ कामचोर। कहत ही चला जाओ, आ नाई तो टिकट अगर नुकसान भय, तो एक टिकट है, एक जान ले बहुत बुरा होई। अरे तोरी माई के करियई जामुन खियाई, आ केहू जात नाई है, आ देख पूरा ट्रेन खाली जात है। अरे दुनिया न जाए, लेकिन तोहका जाए के पड़ी, आ समझो? अरे चुलबुलवा क माई, तोका कौन तकलीफ होत है? अरे जब से 200 रुपया किलोमीटर रहा, तब से तुमका लया खियावत हई। आ जब से 100 रुपया फूल गोभी रहा, तब से लया खियावत हई। अरे कवन कमी होई गा हमसे? अरे रामपाल के नानी। अरे, अरे इनके बात में ना आओ, आ इनके गोड़ हाथ बांध के यही ट्रेन में फेंका और हमें न ले जाओ। अरे सुखवा, तोर नास हुए, अ तै चार के कान्हे लद के जाओ, अब वही घाटे। आ तोका भगवान अब्बा उठाई लिए, आ कौनो दिक्कत ना होई, आँखी में हमरे आंसू ना आई भाई। अरे तही सारे भड़काए है हमरे मेहरारू के, तोर सारे पेट चीर के और आंती निकाल के और नाड़ा बनाई के अगर ओपहर कपड़ा ना सुखवाएन तो हमार नाव बनवारी नाई। आ सारे सुखवा सुन ले। अरे सारे, तोर हमार दुश्मनी कौन है रे? हम तोका कहियो कुछ कहबो नाई किहन पापी सारे। और तै हमरे पीछे लपटी आई गा है, काहे हमार जियरा लेब तुला है रे सारे सुखवा? अरे चुपचाप गुंडई ना दिखाया, और सीधा ट्रेन पे बैठा और मुंबई जा। अरे बनवारी भैया, आ जा यार, जब भौजी कलौजी और सैना बनाई के देहे हैं ट्रेन में, आ धरे हैं बैग में, तो आओ चलो बैठा जाए, आराम से चापा जाए यार। अरे सारे, तोरे पूड़ी में किया पड़े, आ तोका पूड़ी के लाग है, हियाँ पानी के कोहड़ा नास होत है। अब देखा, अब चुपचाप उठ जा और जाई के ट्रेन में बैठ जा। और यही बदे तोरे खातिर रिजर्वेशन करवाए है। आ 1000 रुपया खर्च कइके, और जिद ना करो और चुपचाप उठ जाओ और जाओ, और जाओ कमाओ। अरे सुपनखा के चाची, आ कहो 1000 रुपया तोहार दई दी अबहीं, आ कर्जा काढ़ के, अब ओकर चिंता ना कर, लेकिन हम्मे बम्बई ना भेज। आ अबहीं, आ लॉकडाउन लागे वाला है। आ अबहीं फोन के रहिन एक जने, आ कहिन कि ना आया, आ मुंबई से, आ फंस जाबा। अरे के हो, आ के मोबाइल में देख के कहत बा लॉकडाउन अबहिन ना लागी? आ तुहे बहुत ज्यादा चिंता है। आ कुछ होइ जाई तो हम्मे तू बचइबा, आ हम्मे देबा कुछ? आ वह बार गए रहन कमाए मुंबई में, आ कुरला, आ जैसे उतरन, आ तैसे फंस गए लॉकडाउन में। आ मोदी कहिन कि कहिन लॉकडाउन होइ गया है, आ ना हम यहरी के ना वहरी के। आ दुई पुलिस वाले आइन, आ चुतरब दुई डंडा मारिन। अरे तो सब का जानत हो साले नहीं के, हालात कैसे काटे रहन हम बम्बई में वह बेर। बात करत हो, आ मोबाइल में देख के हंसत हो, ही, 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 हमार जीव जात बा, ये हंसत हैं। अरे भैया, चलो नाई तो ट्रेनिया जाई छूट। अरे तोहरे माई का पहिनाई पटियाला वाला सूट। अरे काहे का हमार दिमागवा खराब करत हो? अब चला जाओ, ट्रेनिया में बैठ जाओ और चला जाओ बम्बई। हमार मुड़वा ना खसकाओ, हमार पागल वैसे होई गई तोहरे चक्कर में हम। अरे हमार चुलबुलोग माई, अरे मोटकी, काहे हम्मै भेजत है? आ ठंडी आइ गया है। और चल, आओ चली खेते में, आ छीमी तूरी और आलू काटो, बनावा जाए। और बढ़िया तल, और बढ़िया बनावा जाए मटर, बढ़िया बाकायदा, और खावा जाए। और फालतू हमका भेजत है बम्बई। अब भौजी, आ देखो, तुहैं बेवकूफ बनावत है, अब बेवकूफ जन बनो तू। आ ये बहुत बड़ा चतुर है बनवारी भैया, आ इनके बाती में ना आयु भौजी। अरे सारे सुखवा, आ इतना तो अगतान है, आ लई चलब ओई भी मंडी में, आ तोसे सारे पावर लूम चलवाई, आ दिन रात, आ होई जाई तोर शरीरिया ढील, आई जाबो सार नहीं के औकात में, अबहिन जानत नाय हो तू। और लॉकडाउन लाग जाई सारे, आ कमूते बिना तरसबे, अब बाहरे में निकलबे तो मराठी मरिहैं चार डंडा चुतरे पे सारे। अरे सुमनखा के दीदी, आ तू मनबू ना, अब मर मुराई जाब तब पता चली तुहैं, ये सुखवा सोचत बा मर मुराई जाए बनवारी, आ तब पता चली। आ लॉकडाउन में पेशाब करे बिना तरसक पड़त है, आ तुहैं नाई पता बा मोटका। अरे तू मर जातिउ, तू ही चली जातिउ, काहे पिछवा पड़ी हऊ? आ देखो भौजी, अन्ना जल्दी कहो, हारन बाज गया, आ ना ट्रेन निकल जाई। आ देखा, नौटंकी ना करो, आ चला जाओ, आ नाई ठीक नाई बा। अरे सार नहीं के, आ तुहैं भाई लइके अगर गएन हम ना, आ हमरे साथे चलबो, आ तुमसे हम पंखा चलवाई, पंखा 24 घंटा पावर देवाई, आ साले नहीं के मूते बिना तुहैं ना तरसवाई दिहन सुख के, आ तब्बे कहो भाई, आ सार केहू परिवार के खुशी नाई देख सकत ही, आ हमरे पीछे पड़ गयो भाई, आ देखो कब से परेशान करे बा, यह लॉकडाउन में हमार जान लेबे बाई।